हो भैया? हाँ भैया। का करत है? पिक्चर बनती है भैया। क्या काम करबे पिक्चर में हमरे? हाँ करबे। रोलवा का देबा भैया हमका? रोलवा? बड़ा के तालाब रहे भैया, धीरे धीरे तुका पानी में उतरे के, हम सीन लेत रहब, धीरे धीरे उतरे के, हम सीन लेत रहब, समझा? एकदम धीरे धीरे उतरे के, हम बढ़िया सीन लेत रहब तोहे, ठीक है? पिक्चरिया के नौना का रहे भैया? गए भैंस पानी में। यारी गोरिया, कैली यारी गोरिया, घसियरवा के बहनवा, कैल यारी गोरिया। खुर प पहटे मुस्की मारे, कैलू यारी गोरिया। घसियरवा के बहनवा, कैलू यारी गोरिया। दुपहर होइगे, हमरे घरा वाले खनवे नहीं लइके आए, का बतावई। कब से हम काम में जुटा ही, इतनी देरी होइ गया। का चाही तुहका हो? चल निकाल, 50 खोखा निकाल। का चाही? 50 खोखा निकाल। खोखा का होत है? पैसा, पैसा। पैसा? हाँ। हमरे पैसा नहीं ना। हमरे पैसा नहीं ना। कहाँ से पैसा दी तुहका? का करत है घर पे? पैसा नहीं है। ये करी त घास वास छोले, तू छोलावा ये का? ज्यादा लिबिर लिबिर नवे करू, 50 खोखा निकाल दे, नहीं बंदूकिया देखत ये चाप दे, मर जाबू बे नहीं तू। का बा खोखा? पैसा रे पैसा। पैसा, पैसा हमरे लगे नहीं भैया। तो का बा तोरे पास? जाए दे हमका। खोखा, खोखा लेबू तू? मार सारे खोखा, खोखा चाहे, खोखा चाहे, खोखा चाहे, खोखा चाहे, अबे ओके, खोखा चाहे, सेठवा के पैसा खोखा चाहे, लेहे। खोखा चाहे, नो, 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 खोखा चाहे, खोखा चाहे, खोखा चाहे। चला। सारे का है का? जा दिया, जा दिया, जा दिया, रहा दिया, जा दिया, जा दिया, चला। चला, आवा, चला। जा दिया। अरे, बहुत पेले यहाँ सारे। अरे भैया रे, अरे आज बात चोरी न करब, जाती बप्पा के बुला के लेके। अरे बप्पा, अरे बहुत पिरात है बप्पा। अरे भैया रे, अरे, अरे अखिया अखिया तो दिखाते नहीं है भैया। अरे बप्पा। Yeah, boy. ये ईश्वर बप्पा सोवत है, कितना दिन कहिन के गाँव उचकाई दे। सोवे के हमेशा कहि दिया, कहिहैं जा बेटा चोरी कइ लावा। No, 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 no. का बेटा? लाया कुछ कमाई के? ला, अरे ससुर, मारे बात ना हम तो मेरा मिलके। कौन मारी रे? मारे, देखा ना, खून उन का बाटे। ये चल, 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 बताओ कौन मारी थे? चल। चला। चल। चल, चल, आओ, नहीं तो। भैया, भैया, हम तो हाल चाल पूछे देखे आवा रहे का भा? काहे बरे ई लड़ाई झगड़ा? Oh, no! हाँ, हाल चाल लिए आ रहे भैया। भंडा लेके आ रहे। अरे, वो तो हम हमेशा लेके चली भैया। हाँ, वो तो भंडा लेके आ रहे हैं। हाँ भाई, चरावा नहीं, पप्पा यही मारे रहन हमका। हैं? चुप है। अरे, बहुत मारे रहन। हम खाली देखे आ रहे भैया। भंडा लेके आ रहे हमारे, हैं? नहीं भैया, मारे नहीं आ रहे भैया, हम तो हाल चाल लिए आ रहे, देखे। वो अपनी सेफ्टी के बरे रखे रहे न मुका। चला ठीक है, लौंडवा संभाल लिया। अच्छा। हाँ। ठीक है भैया। गुंडई करा थे, लफड़ाई करा थे, लौंडवा संभाल लिया। ठीक है, ठीक है। मारे रहे हमका। ठीक है भैया, चुप, चुप बे। चुप, नहीं तू हाथ हम ही मारब उल्टा भाई। चुप। मारब कहाँ भाई, इतना बताई था। चुप। भैया। ये का सामान ले। चलो। गाइस, वीडियो कैसी लगी, कमेंट करके ज़रूर बताना, और जो चैनल पे नए हो, सब्सक्राइब करना ना भूलें। धन्यवाद।